का यार साहेब, ड्यूटिया हियाँ प्रतापगढ़ कइ दे, हियाँ बहुत कट्टा गोली बंदूक चलत है। हाँ यार, सही कहता। ई साइडिया में रोका गड़िया, पूछी कहाँ ली जाता। हियाँ त केहू दिखाते नाहीं है। ए छोटू, हियाँ आवा। हाँ साहब, का भवा? हियाँ कहूँ गाड़ी धुलाई के दुकान यहाँ है का? हाँ, ई भट्टन की बाटे तो। साहब, ता चैनी खुली है। तोरे मुँह में काहे पानी आवत है? काहे उदास हा? का बताई यार, कौनो ग्राहक नहीं आवत है। अरे यार, दो ठो पुलिस मिले रहे रास्ता में, उहे आवत होइहैं, भेजे यही अपने दुकनिया पे आवत होइहैं। तो बैठा रहा, आवत होइहैं सारे। हाँ, आवत होइहैं। कब है बुढ़वा? तेरी माँ का माई। गरियावत हा? नाही साहेब, जबनिया लड़खड़ाइ गे। गाड़ी धोवे का है। साहब, यहीं लगावा। लाओ दरोगा, हम लइ चलते हैं। साहेब, लठिया पकड़ा तो। बैठे साहेब। धक्का मारबे पीछे। साहेब, ठंडा लाई गरम? ठंडा लाओ। लेकिन साहेब, ठंडा पानी है। उहे लाओ। ए बुढ़वा। बुढ़वा न कहा, भुट्टन नाम है हमार। तो आज चलवत बताए से बुढ़वा। का रे, का बताए है? का साहब झूठ बोलता, हम भुट्टन बताए, आज के जमाना में झूठ न बोला करा। ए, गाड़ी खींच, खींच गाड़ी। दे दे, इन्हें खड़ी करे, कहाँ तू खड़ी करता? साले सुनाई नहीं देता है तुमको, अभी मारेंगे एक पड़ाका, खींच गाड़ी। अरे जल्दी। खींचत है। अरे साहब। गाड़ी है कि साला गदही है ये? ए साहब की गाड़ी पूरी धुल दा। ए, धोवत तो वही। तै न धोए पउबे का? लाव हमहीं धोए दी। थोड़ा यहाँ भी धुल दो। कहाँ? यहाँ भी। कहाँ? यहाँ। थोड़ा पिछुआ भी धुलना है। कहाँ साहेब? पिछुआ। हमारे पीछे भी धुलना है। मारेंगे साले अभी एक पड़ाका, तुमको समझ में नहीं आता है। ए साहेब, तुम तो कहा पिछुआ धोए दे। यहाँ पर धुलो। हट। साहब से छेड़खानी क्या कर रहा है? साहब का डंडवा हुए छुएत रहे हैं। तुम्हारा अधिकार नहीं है साले डंडा छूने का। साहेब, तनी हियाँ आवा तो कोनाटवा में। पैसवा इन्हन का ना देवा जाए का? नाही यार, गरीब आदमी हैं, दे दे। है तो जा गाड़िया तू ही धोए दे, गरीब है। ये बता, तो पैंटिया का होई है? मेहररुआ धोए रही, सल्टिया सुखाइ गे, पैंटिया सुखावे ना है भाई। साहेब, कबे साहेबा? ए साहेब, तोका कहा था कि अगर वर्दिया न पहने होते तो पूरा गर्मी निकालिन देत हम। चलो देखते हैं। क्यों बे साले, क्या कह रहा था? अभी साले तुमको बीसों लाठी मारेंगे, हो जाओगे सही। साहेब, हम कुछ ना कहे। क्या कह रहे थे अभी? साहेब, हम कुछ ना कहे। मार सारे के। ले चलो इसको साले को यहाँ से। साहेब, पेट पिराता है, साहेब, पेट पिराता है, साहेब, पेट पिराता है। अरे साहेब, पेट पिराता है, साहेब, पेट पिराता है। का बे? मारेंगे साले, अभी ठीक हो जाओगे। चल, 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 ले चल सारे। जा, जा, छोड़ दे। हाँ साहेब, अब ठीक होता है साहेब। ठीक होता है? हाँ साहेब। धोए गाड़ी? क्या कर रहा है? चल, इसको पोंछ। मग्गवा फेंक देता है। अरे छूट जाता है। गलतियाँ सब हैं, यो छूटे डंडो। हो गया बे? हाँ साहब, हो गया। यही काम करते हो कि कोई काम और भी करते हो? नहीं साहेब, डॉक्टर के दुकानों है। कितने बजे खोलते हो? साहेब, 5 बजे। चलो ठीक है। चलो सर। अरे साहेब, पैसवा। पैसा लेवे बे? पैसा न ले भैया। मारेंगे साले बीसों लाठी, हो जाओगे सही। चल इसको ला, ला। अरे साहेब जा। अभी सारेंगे, चपहारेंगे यही लाठी में, सही हो जाओगे। साहेब कौन जा। पैसा बे? साहेब जा। जा, ता पेटो पीरा है, भगवान करी। मैं दवाइयो देबे। जा। जा। चलो, चालान वालान काटा जाए कहीं। तोहरे चक्कर में साले पैसा नहीं पाए। पैसवा तो हमहू मांगत रहे, ना देन तो का करी है? जाते ही हम क्लिनिक पे। हमहू चलते ही, चला। साहेब, तनी गड़िया रुकते तो। का बा बे? हमार पेट पिराता है, हमार पेट पिराता है, हमार पेट पिराता है। ओका पैसे ना दे रहा ना, उहे पिराता, तो ओका शराब दे है। हमका वही लगे लग चला। वो कहत रहन हम क्लिनिक खोले, वो हमका आराम कइ दे। अच्छा चल बैठ। हमार पेट पिराता है, हमार पेट पिराता है, जल्दी ले चला। हमार पेट पिराता है, हमार पेट पिराता है। पेट पिराता है। उतर, उतर। पेट पिराता है। पेट पिराता है। चल। हमार पेट पिराता है। हमार पेट पिराता है। डॉक्टर, तनी एका देखते तो, पेट पिराता है। इनके खातिर तो कौनो दवाई ना है, कौनो दवाई ना है इनका। अरे डॉक्टर साहब, दे दे, नहीं मर जाए। हमार पेट पिराता है, हमार पेट पिराता है। अरे साहब, बैठा। हट रे, हमार पेट पिराता है। चल इधर आओ किनारे। डॉक्टर, ऐसी का देखत हा? अरे, उ देखत है कौनो इन्फेक्शन भा का, ई दूरबीन है। ए यार, बकरी के मूत पी ले रहन का? बकरी के मूत पिए रहन, खोई दाल पी ले रहन। खोई दाल पिए रहन यार? हाँ। ए छोटुआ। हाँ। दवाई लिख। हाँ डॉक्टर साहब, बोला। जल्दी कर। आधा किलो सर्फ एक्सेल लिख। आधा किलो सर्फ एक्सेल। ई का बा डॉक्टर? अरे बस देखत रहा तू बस। एक पाव निरमा। एक पाव निरमा। एक पौवा वो विटामिन सी लिख दे। एक पौवा विटामिन सी लिखी। आ सुना, एका लइ जा, घोटवा दे इनका। हाँ, अगर कहूँ चला जाइए तो? अरे चला जाइए तो हमसे का मतलब है, हमसे तो पैसा से मतलब है। तोसे ना मतलब हो, केसे मतलब है? तोको उठा के देब अंदर। जब बचिहे ना तब अंदर करब्या। हम तो वही। लावा पैसवा। कितना भवा? 3000 भवा। ला, ला दुइया लइ ला, काम चलावा। चला दुइये ठीक है। हे, दवाई क पर्चा दे इनका। कहाँ मिले? ई मिले 52 गजहा। ई कहाँ बा? रतौंधीपुर जानत है ना? हाँ। बस वहीं मिले। अब इनका हियाँ से लिया जा, हटा, हटा, दूसर आवे दे ग्राहक। तू ज्यादा बोलत हा। ज्यादा ना बोलत ही, हमरे दुआरे आया है। अबहीं तोका खन के गाड़ देब। डंडवा दे। ले साहब। जा हियाँ से, भाग हियाँ से, भाग। अरे सारे, अगर वहीं सही हुई तो तोका पेलहड़। हाय गाइस, अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो सभी ग्रुप में शेयर करें, लाइक करें, सब्सक्राइब करें। बहुत मेहनत से बनाई थी भैया। भैया दरोगा हैं, हम रामलाल ही।